नमस्ते सढ़ुआइन। नमस्ते, नमस्ते, ये दे दीजिए, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आगे बढ़ जा। चला। अरे बाबू। हाँ। कहाँ तू जात है सज धज? अरे समधियाने जात ही, देखत है चश्मा और खाली वही जूता नाहीं पहिरे रहे, जात रहे जूता ले आवई। समधियाने? हाँ, जाई तोहार मेहररू बेटवा लियाई आई ने। अरे यार, तू एकदम है उहे का? का भा? पहिले के जमाना रहन जवन में जात रहन जवन बाप लियाई आवे। अब के जमाना में खुदे हम जाब लियाई, तू हमरे मेहरारू रहे लियाई आवे के। हम जाब। उहे जाबे ससुर 4 दिन लगउबे, हम जात ही तत्काल गए, समधनी दुई गाल बतलाबे, सीधे लिया चला आऊ। अच्छा। हुआँ जाबे तू ही फुसुर फुसुर वहीं घरे, वहीं घरे, वहीं घरे करबे। हमका तू जाबा, तू तो हमरे समझ ना आए, तू पता ना यार कौनो राजू इतनी देर से सज संवर के बैठे रहे, इतना हम जात रहे, हम कहे अब जात ही, तू आके बीच में बेंगल डाल दे हाथ से। जाए गए ना कि तुरंत लिया के आए ना। आवारागर्दी तू ढेर करता है, देखत ही। धान काटे केतना परा बा, और कौनो काम होत नाहीं ने, आ तू घूमत है यहर वहर। अब जात ही हम लियाई, अब तू कहता हम जाबई। एका कहा कि आपन टाका भिड़ावे जात है। अरे अब बुढ़ाई दाई बेटवा, ई है क्या हब्बे राजू? जात है मिले जीवन है समधिन से। नहीं, ऐसे कौनो बात नहीं है। बतावत है, चूतियागिरी अच्छा, जा, जा, जब तोहरे ही मन बा कि तू ही जाई थाना ला टोपी टापा। नहीं, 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 जा, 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 मतलब जा, मैं का नहीं कहत है, जा लिए क्या बे? जा, बस का कहे क्या? अब हम जाब ना, जब कहि देत, बुझरी बाबा हवा का, हम कुछ न जाबे करब। अरे जा बाबू, नहीं, नहीं, कहत ही। जा मिल उल के आया। नहीं, अब तू जा, हम जाब ना। जा बेटवा, जा तू जा। एक कपड़ा उपड़ा ले जाए सिवाय हुआ कि हम कहे जा सब। जा। नहीं, अब हम न जाबई। मारा भंग कइ दिहे। शुभ काम होत रहा, अशुभ कइ दिहे। हम जाबो ना। अब तू जा बेटवा, तुरंत जा, आज जाबे कि भियान जाबे? अब जो ना करिए तो जाते तैयार, तुरंत जा। हाँ जा, तुरंत ला, वह गाड़ी दे, तेल ओल भराया ही। अच्छा। अब फट से जाया और तुरंत चला आया। अच्छा। हाँ, जा, जा निकरा। ठीक है, चला घर चलते ही तैयार हो जाए। हाँ, जा। जात रहे मारनपुर, भंग कइ दिहे। जाई तो रसड़ुआ नहीं तो बतलाई। प्रेम से, आराम से बताओ, कहे चल दुल्हनिया घरे। मारा ससुर भंग कइ दिहे। अबे निकरबे ना, का करता है? जाई, अब लिया जाई, गाड़ी ले जाई। तब बाबू कहाँ गए? रिसिया चला गए काजी का। भैया कसम से मार। खड़ी करी मोटरसाइकिल, समस्या ये पैदल जा, अरे, गाड़ी ये पैदल जाए, थोड़ा बड़ा इज्जतदार भैया। बोला था सुबेरन से का? हमरे चला कहीं काटे आवत है मार जीजा। मार दीदी कहीं नहीं है, अगर तो तू चली जाओ। नमस्ते सढ़ुआइन। नमस्ते, नमस्ते, ये दे दीजिए, नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। ये ले, ताई, पानी ले। पानी ले, तो का देख ले, प्यार पानी खत्म हो गया। नहीं, जीजा। हम सबका कब्बस लगा दे, कौआ बोला था, कहा थे, हमार जीजा आवत है, अच्छा। मुंह ना बंद कर ले, माछी चली गई, मेरे की बहुत माछी है। अच्छा। तो ठीक है। और जीजा? बैठे। अम्मा, अम्मा भले हैं? एकदम भले, समझ लग कि दिल से सुकून हो गया अभी। एक बार फोन नहीं करे, बाबू फोन करे रहे, नहीं बाबू बताए ने। बाबू कहाँ से फोन करे, बाबू गवैया रहे। लेकिन हम कौनो सूरत बहाना हाँ, बाबू कहे ना आवत आई तोहरे अम्मा बाटी, हम कहे हाँ बाटी। क्या हुए तो कौनो सूरत बहाना मार समझ लगी हम आए। अब वो हमारे ससुर का करे आई? अब तुम ये इतनी खूबसूरत, इतनी अच्छी है, तुम ये सलमान कहाँ छोड़ के जाइए? चला, हमार दीदी कहे हुए हैं, जीजे आई हैं, जीजे के साथे चली जाओ। जाओ, कटवाए पिटवाए दूँ। सामान लग छोड़ दे, तो जीवन जान आई। बताओ, बताओ, छुए होई। सब गए ना, मेरे धान काटे। दीदी का तो दुकान बनाई। हमार दीदी गई है धान काटे। अच्छा। धान काटे? हाँ, धान काटे गई। तो समझ लगी धान। वो तो हम ना गए, अब के जीजा आवत है, काऊ जाई। हम के हमार मूड़ पिराता है, जाब ना। कहीं जीजा यहीं चली जाओ साथे। अच्छा, ते शादी कर कहीं ने? और का? भगवान करे ये ना हिसाब से चले। ए जीजा। परी केउ देख ले, अच्छा जी, परी केउ देख ले, का करे? या के ना। ए जीजा। हाँ। धीरे धीरे बोला। हाँ। नहीं, आरी बगरी बहुत घर आवे, कहीं हुआ, आई ओकर जीजवा अबे बियाह हो, पहले जाई जाऊ, बैठ के ओकर बहनिए बतला दिया। तो का करी, बतला बहन, सड़ुआइन के, सड़ुआइन से दुनिया मजाक करत है। रहा जीजा, आज बिहान चले होए। नहीं, असल बात, बाबू अकेले ही हैं, दिक्कत पड़ी जाए। एक ना चला भले बाबू ना आए, तू चला आया। तब वही तो कहा था। बहुत निक लागत है जीजा। अरे, बहुत निक लागत। जीजा, रखिए अपन के समोसा देता, रख के लगाई, देखी तो कैसे दिखाई थी। हाँ? चश्मा अपन दे दे रख। चश्मा लगा ले। तोहरे साथ हमार बियाह भवा तब जीजा। अरे, पक्का तू तो भाई। अरे, ये कैसे लागत है? हाँ? बहुत सुंदर लागत है। ले, ले, लगाई ले, कन्या तोहका देखा सकी नहीं। देखा दे तोहका जीजा। देखा। तब का चार आँखी लगाए रहा। तो सड़ुआइन, चला, चला घर में जवन है, देख, कुछ देखा। तू तैयार ही जल्दी निकला, चला। तैयार ही हम। तैयार ही? अच्छा। बहुत अच्छी। जीजा। चली? ए जीजा, बैठे रह जाई, लाली ओली लगाई ली तब आई तब चली। हाँ, ई बैठे ही आओ दई ले। अच्छा, जा तो। हाँ, लेके आओ। जा, जा, जा। बहुत मस्त हमार सड़ुआइन है। आ एका समझ ले भैया, एक नंबर। समझ ले, समझ ले, चाँद को चाँद लग गया। मेहरारू नाई के भले नाई के। गई भले काटे, तू आवे न 2-4 साल तो सड़ुआइन मरे, ये 2-4 साल भाई। ए जीजा, का बरबरात है? अब कुछ ना वैसे। ललिए लगाई ली। ललिए? और का? लगाई तू ले। लगाओ का? ना, ना, ललिए लगाई ली, अगर का। चला, चला, हम लगाई ली, चला। आई। तोरे चार आँखी जाए तो कमाई जन दिखाबो नहीं तेरे। ना, ललिए लगाई ली। नहीं, हम लगाई ली, चला। अरे, कहाँ लगाई ली? कहा कहीं आज रुका भैया, तेरा रुकता हूँ ना ये है। ना, अब पानियो ना पिए। रुका तो रुक जाए, लेकिन तोहरे दीदी आई, यही गड़बड़ाई अब जाए। तब का बा दीदी आई है? अब चल, चल, चल। 3 दिन होइ गए ससुरारी के, कहे बेटवा रहइ दे तू जाई के, हम जात ही तोहरे दुलहिनी हम लियाई चला आउब। मगर ये ससुर वहाँ जाए चले का बा? साली और सरहज से छुट्टी पइहैं तब तो ससुर अइहैं। अबे देखत ही आई नाई पाएन। इतना बताओ, मनई लगाए के आलू हम लगाए दीन, इनकर ससुर का भाई झाँकिन नाई परत है। हम जात ही लियाई के आउब, कहते नाही, नाही, हम जाब, हम अपन मेहरारू खुदे लियाई के आउब। कितना दूरी पैदल चलबा जीजा? अब का करी, पैदल ये चली। सही, सही है। और का? ये का बान हवा? आ? बस यार। लागत है तो चलते साइकिल की टूटा बा। ए जीजा, चल के साइकिल चला के लाई बहुत का? चल के चला ले, लेकिन तू देखत तो चलत ही नहीं। हम आगे बहुत चला। आओ, चल, टहल घूम ले। चला, घूम ले। ए जीजा। हाँ। रुका रहा, रख के बाबू से मिल ले, तब चली। जा, जा, मिल ले, देख, जा, जा। बात नहीं है। नहीं, हम का करी ना रहते। ठीक है। कई रोज बाद आई है बेटवा। जा, कहाँ लिया जाते, कतहूँ का? जाते ही हम कहे, बाबू, खेतो तो दिखाई दे। ए जीजा। अब बाजारे जाए तो टहराई ले आई। हाँ, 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 सारे, जा घुमा लो, जा, थोड़ा पैसा जा। वैसा दे तो ताऊ रख के रहना पड़ जाता। पैसा, ये गाड़ के धरे ही पैसा। चाचा जी। आ, यहीं देखावे। काल, काल के गुर्गी अपना कनी का समझत यहाँ। आ, यहाँ बतावा, मेहरारू तो ना आई होए। ए लबलबाई चली होई है, ए बक्की लबलबाई होई है। बतावा, हमार पतोह ना आई, ए चली यहाँ लबलबाई के, ए काऊ करी है, हमरे बेटो के मरी वो खराब कर देई है। या सड़ुआइन पाए है सारे घुमावा खूब। ये सड़ुआइन। का जीजा? यह आपन खेत है। बीमार है तो यह आपन खेत है, वो खुद गन्ना उन्ना चुआ नहीं, अब गन्ना नहीं होई। अरे, गन्ना चुआ लेबू, ठीक है, मीठ मीठ लागत है। कहाँ जात है? हैं? हाँ, देखा, गन्ना बहुत मीठ होता है। अंकल! और का? आए नहीं? हाँ। हे दिखावत है? और का? अच्छा? हाँ। ए अरे जीजा, भैया। ये तोहर गाँव लागत है। अरे कुछ ना, बहे तू बहला है, जेकर बहे तू, बहे तू है। अरे, अच्छा ये बताओ, तू सड़ुआइन में कर? और का हमार जीजा है? अरे तो जब वो जीजा है तो का हम न हो जीजा साहब? जीजा है। अरे, अरे, अरे। तू एक बार लखा देखा, आजकल दुनिया बहुत खराब बा। लखबू दूसरे कोरी ना, तो समझ लखबू। हाँ? आँखिन, आँखिन नैनो चार होई। हमार सड़ुआइन, उसे हमार सड़ुआइन। हम तो, अरे। देखा, गाँव का है, गाँव की नाहीं रहा, जा आराम से अपने घरे। बार बार बतावा भाई, चला, चला जा आराम से। अरे यार। का बात है, आवत है, का बात है, आवत है? अब सही हो गया। चली, चली, भइयो से बताइ दी। लंबी जौन है सढ़ुआइन लियाइ के आवत बा सार। अरे, मुंडा खोजली, जब से चढ़ल बा जवानी, मोछे मुंडा खोजली। जब अरे महाराज। अरे लाल भइया, दंकलवा ससुरारी से लौटा बाटे। अच्छा। मेहरारू का अपन वही ससुरारी में छोड़े बाटे। हाँ। अब बहुत भाई ने लिया के लकलकात आवत बाटे। एक बात है, ओकर ससुरारी जवन खूबसूरत बा ना, हमरे अंदर घंटी टन, टन, टन बजा। अरे भइया, इतने हाँ, चली। कहाँ? अरे, अरे, अबे हम गए रहे, अबे हमरा काम बाटे, जात ही आटा पिसावे, हमरे बाबू भेजे यहाँ। अरे, चलता है, चलिए। सुनो पहले, तू जा, तू जा, तू ओकर दोस्त है, जा ओकरे घरे, सुनो पहले, मेहरारू बहुत बढ़िया, मतलब, सढ़ुआइन बा। अच्छा। हाल खबर ला, तब तक हम आई जाब, ठीक बा? तू जा, तू जा, जा, जा। एक दाईं हमका मरवाए रहा ना, हाँ, तो हमार पत्ता काटे रहा, आज तो पिलाइए बता दे, हमार नाम ना, हमार नाम ना जा रहा है चंटू। जा बच्चा, जा। वाइन लिया के आई हैं, तोहर मालिक के बाले। अरे बाबू। हाँ। भैया है। भैया? हाँ, दया भैया है। तो का सारे भैया के हम हेरत ही, तोहर मालिक बा, ससुर कनी कहाँ गायब है, हमका पता ही नहीं है। हम सुने हैं ये घरे आए हैं। हाँ? ससुरारी आए हैं ये। यही बरे आ गया, यही बरे पूछत रहे, सढ़ुआइन लिया आई हैं। ओ गए वो बहरे। अरे सुन लेके आए हैं। अबे तोरे समझ में ना आवत बा। हम बा। तो का सारे कहा तई घरम मत आई है तू सढ़ुआइन लखाई के का? बतावा, उ ले जाए ओकर सढ़ुआइन है, तो ससुर आई है पूछत हन भैया के, तो ओकर बाद सढ़ुआइन पूछत हन। आजकल के सारन की यही लड़कन का है कमी। एक जने ससुर, ससुर सढ़ुआइन ले आए के सारा पूरा खेत दिखावत हन। बतावा, घरे दुआरे चिंता बा, इतनी भैंस गोरू अही, सब कोयर बालई का है, चले बुढ़ापा में नहीं खटाई, मराई, इनके कुछ समझ में आवत है? ये ससुर आइया सढ़ुआइन ले रहता है, सारे सूंघत रहे हैं कुकुरवन की नाईं, के करे हियाँ सढ़ुआइन आइबे, के करे हियाँ ऊ आइबे।